दादा, मैया सबके घर आ गइल बाड़ी, कतना नीक लगता रे बाबू। और दुर्गा पूजा समिति के द्वारा आज देवी जागरण के आयोजन रखल गइल बा। त हम चाहतानी कि जितना लोग देवी जागरण में आइल बा, सभी अपन हाथ उठा के एक बार प्यारा सा जयकारा माई दुर्गा के लगा दी सभी। अरे, पंडिताइन जी जाथिन, अब चलत ही लेब चंदा। ई त पंडितो जात ह सथवा, चाहे जौन हो, आज चंदा लइके छोड़ब। पंडित जी। का हो रे? चंदा दे दे। ऐसन चंदा दे दे रे? आय? हमरे सढ़ुआइन के मांगत है तै? अरे नहीं, नहीं। तब और मारे ना। अरे। ये चंदा के लेबे हमरे? अरे पंडित जी, ऊ वाला तोहार चंदा ना है। हमरे चंदा के मतलब तोहार होई के का हो? अरे मतलब वह तोहार बहिन आज तक हम सही से देख ना पाए, ये सरऊ आयन मांगे। अरे पंडित जी, नवरात्र के चंदा। एक टक लखत रहा देख ना पा सही से। नवरात्र के चंदा कैसे रे? अरे पंडित जी, मूर्ति जौन बैठाए हई, हाँ। ओकर चंदा लगत हो ना? अरे, तब मूर्ति जब बैठ गया, तो अब कथा चंदा? अरे, कैसे ना चंदा? अब जौन फल फूल आई, जौन सामान आई, जौन प्रसाद आई, वही के आवत है ना? तो ओकर पैसा हम देई? इनके मूर्ति से हमसे सब का लेना देना हो, हम तो पूजा करे जाए ना, पूजा करे गए सब भगाए थे। सही बात हो। नहीं पंडित जी, तोहे के भगा रहल है? हाँ, हम गवई ना रहे, मेहरारू हमार घर है ना, हाँ? ए पंडित जी, दे देता, अपन नाम काहे खराब करता है? तो उन्हन पूजा करइबे दूसरे के बोलाए के, और हाँ। अइबे चंदा ले हमसे, पूजवा हाँ? दूसरा करावते। तुरंत भाग। अरे, अरे पंडित जी, दे देता पंडित जी। हम कह दे ना देब ना, ना तुरंत देबे? निकल यहाँ। ना देबे? नहीं ना देब। जा। चला ठीक हो, ये सबे ऐसे पैसा न देंगे। हाँ, भगेलुआ के बोलावे के होई, तुरंते पैसा ये सबे देंगे। भगेलुआ के लगे अब जाए के पड़ी। हाँ। अरे सड़ुआइन चटनिया चाटल करा सड़ुआइन। इतना लायक हमार सड़ुआइन है कि हमरे थोड़ा भूख लग जाते, पता नहीं कहीं उनके पता चल जाते कि यार राजा जी या भूखान है, चली पहुँचाई दई। अब का स्वाद है दाल भात में, वाह। साला सड़ुआइन हुए, हमरे सड़ुआइन मतिन। जैसा निक खाना, वैसे सड़ुआइनियो हमार निक आइन। कौनो सारे नजर देखे हमरे सड़ुआइन ऊपर, तो सारे खाना कुरे के थरिये थरिये मारे। तब पूरी ससुर को सड़ुआइन हमार खाना जा, अपने हाथे खा दे सड़ुआइन। अरे भगेलुआ। का बे? ते का करत है यहाँ? कुछ ना, ऐसे बैठा है। हैं? ऐसे बैठा है। देख, खाना मुँह खा ली तोड़ के। सारा खाना छुए मत। ये माँ सड़ुआइन हमरे पीछे बना के लिया है। सड़ुआइन के चक्कर ते छोड़ पहले। अरे हम तोर खनवा ना खाब, ओके रख दे, ओके रख, ओके रख। पंडितवा घरे चल, हाँ? चंदा मांगे। चंदा मांगे? हाँ, देत ना हो चंदा ऊ। हैं? हाँ, तब हम सोचे तोके लिया चली, चंदा जरूर देई ऊ। चंदा का चंदर देइहैं उनकर बाऊ। हाँ। टेंशन न, चलो। चल, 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 चल अब से। अरे राजा दे तरुआई, अरे, हइयो नहीं, क्या होगी? माछी मत गिरे, तब वो खाई नहीं हम। आओ। चंदा दिहा जिन, समझ लिया। हाँ? चंदा के हम का करे देवे? चंदा तो हमार है ना। हमेशा खाली हुए सड़ुआइन के चक्कर में पड़ा रहा था। हम चंदा कहती पैसा। अच्छा, नाहीं, उ न देबै। ई कहत है, भगवान के कृपा से 15 लड़का होइ गए, सोचत है एक के खाली और होइ जाए बस। खियावे पियावे के तो औकात बा नाहीं, बस खाली होए के औकात बा। ते का बात है, काहे ना खियाई पियाई? अब उन्हन खुदे कमाए लायक होइ जाइए आराम से, उन्हन खुदे हमें खियाइए पियाइए। जब तक ना कमाए लायक रही, तब तक ना खइहैं। अरे त का टेंशन ले हो, बड़का अब कमाही लागे, उ खुदे सब कर खियाए, और हम फटाफट पैदा करब, उ खियाए सबके आराम से, मस्त उ कमात रहे, ठीक ने? हाँ, तू यहाँ घरे बैठ के खटिए तोरा। कहाँ खटिया टूटा है? खटिया सही है। बैठ इतना, इतना बैठ बैठ घोचाई होइ गई बा। कहाँ घोचाई? ठीक तो है। कमावा न धमावा, खाली बैठे रहबा घरे घर। अरे तू का पंडित जी। तै के मना करे रहे न रे? ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, तै इधर आओ। हाँ, आप बोल। पागल सारे नहीं ते। हम लोग मंडले समर्थक जो दुर्गा पूजा के हैं, अध्यक्ष हैं। हाँ। हम ही हैं, अध्यक्ष हैं। भगेलू अध्यक्ष। अध्यक्ष ही। अध्यक्ष? हाँ। अध्यक्षी तो रहा तोहार, तो तू कहाँ गए रहे? आए अध्यक्षी? हैं? हाँ? पागल सारे, पूजा करावे को दूसरे के बोलाइबे और आई है अध्यक्षी दिखावे, हाँ? हाँ? जब पैसा दे वाला रहे पारी, तब दूसरे के देइहैं, जब ले वाला पारी रहे, तो यहाँ आइहैं ले। ए पंडित जी, अब आपको हम बुलाएंगे, लेकिन साथ में ना, ना। पंडिताइन भी लाना। पंडिताइन वंडिताइन नहीं है, समझ गए? केहू ना जाए, समझे? आई है। आपके ए भगेलुआ, हाँ। तै के लिया का हमके चंदा मिल जाई, तै मुखिया है, मेन मुखिया, लेकिन हाँ। देत ना का कहे है? ये मुखिया है? हाँ पंडित जी। सारे गांव में जाइए, चप्पल से मारा जाइए, कहिए मुखिया रे। उ तो पागल से बढ़ के पागल लागे, जैसे कुकुर कटा गजोधरा बना हो गए ना मुखिया गांव के। नहीं, नहीं पंडित जी, मुखिया ही हो। कहिया ही लड़ा है रे, मुखिया बन गया। मतलब मैं अरे, मतलब जौन दुर्गा माई के लियावत हाँ। एक जिम्मेदार रहत है, तो मैं वो जिम्मेदार में से एक ही है। अच्छा, हम तो सोची अपना गजोधरा मुखिया बना है, तो ये कहिया बन गया? आप मुझे चंदा दो। पंडितो का सढ़ुआइन के मांगा था, देखा, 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 तोरे सामने मांगा था। सढ़ुआइन ना मांगा था। वो पैसा मांगा था। पैसा मांगा, पैसा। पैसा कमाई के धरे है का रे? आय? सब दे रहा है चंदा, तो पंडित आप दो चंदा, हो जाओ नहीं नंगा। यह धरब ना, उठा के फेंकब ना, गंगा जी के ओही पार जाएगी। ए भाई। अरे, गंगा जी बढ़े हैं नहीं समय। हाँ, तब यही पार गिरे तब, भाई के ओही पार चला जाए। चाहे जैसे, आज चंदा लइ का को, तहीं रहो। ना चंदा, तंके चंदा हम लेके चला जाए। तो कहीं, हैं? तुरंत निकल, तुरंत निकल। चंदवा दे दीजिए, रसीद काट दे हम। क्या नाम है आपका? 500 रुपये चंदा मुझे दीजिए। नमवा लिखवाए ला, पैसो जिन दिहा। हाँ, लिख। सुरेश, सुरेश। पीके। पीके? हाँ। मैं पीके, हम पिए ही, तो पिए लौकत ही हम। हमार नाम हो गए। चंदा मिल गए? अबे कहाँ? हैं? अबे कहाँ चंदा मिल? अरे पीके नाम है हमार, लिख। 501। 501। हाँ। ओके बाबा। हाँ, ठीक है, जो। लियावा। लिखाई के ना चंदा? चंदा हो। और का? चंदा ऐसन होथिन? चंदा अरे तो गोल मटोल होथिन। गोल मटोल होथिन तो जो वह रात में निकल गया, चंदा ले लिए। जो निकल यहाँ से, हमार मूड डिस्टर्ब जिन चंदा कर। गोल मटोल होथिन तो पगले है का? हैं। चंदा पैसा मांगे आले ना? चंदा पैसा, पैसा हाँ, तो चाहिए। लिखाए के पैसा 500 रुपया पीके। नहीं रे, कब दिया पैसा? या लिखाता है। अरे लिखे से पहले पैसा दे। लिखाए का मतलब पैसा मिली तब तो पैसा लिखाई। दिहा तो पैसा दिहा, हम देखे हाँ, तो मैं लिखाना है, सब करना के दे। कब पैसा मिलल? तो कब मिलल? पैसा कम ही है, का पैसा दे हमारे? लिखाए से पहले। लिखाए से पहले दे दी। पंडित जी देखा, बंधन नीचे ऊपर बैठा है, मैं हाँ? तो हमसे चोरी करे थे? पैसा हमें भी देने का। तब बैठ, तब बैठ, पहले। जब हम लिखा, पैसा निकाल। जब देब तब लिखबे ना। पहले पैसा देवाएंगे तब लिखे तब लिखे हैं। पैसा हम ना, पंडित जी झूठ बोल अब भाई 100 रुपया लौटाओ हमार। 400 देब हम खाली। जे चड्ढियम, चड्ढियम डाल, चड्ढियम। ए, तो हम जाए झगड़ा हुआ करे, 500 हम दे ना। अब जितने बहस करबा, हाँ। पंडित जी, तू ना जितने तो हम बहस करबा, उतने कम होए। अब एक काम कर, 51 रुपया काट के 450 रुपया हमार दे, तुरंत चल। ए पंडित, मतलब 21 रुपया काट के हमार दे 475 रुपया। ए पंडित जी, हम ए, 11 रुपया काट के 190 रुपया दे हमार, 490 रुपया दे। तै बता, पहले चोरी करत थे ना हमसे? ए, चल 500 हमार दे रहा है, चल, पूरा दे। चला ठीक हो, कौनो दिक्कत ना हो, आप पंडिताइन आइए, पैसा लिखाइए, हाँ? हाँ, हाँ, जो। हम देख, हमसे तो गद्दारी करत है। हमें ना पता कि पैसा दे। गद्दारी करबे? ए रे, अब तो हम जाके मार झगड़ा हुआ करा। नहीं पंडित जी, हमें ई झूठ ना बोलत, पैसा दा पहले तू। तो हम यहाँ तुरंत निकला, तुरंत निकला, तुरंत निकला, तुरंत। पैसा दा पंडित जी। का? पैसा। पैसा वैसा ना मिले, तुरंत निकला। पैसा ना पैसा दे चुके हैं। पैसा दे चुका। हाँ, मतलब पैसा दे चुका है, अब कहाँ दे? काय के नोट रहा पंडित जी, जौन पैसा 500 के। और 1 रुपया राजा ने मैंने कब एक छापा रहा, फिर गेहूं छापा रहा। हाँ। गेहूं, गेहूं। निकल, 2 कुंटल गेहूं भी ओमा छापा है। हाँ। वो दे दे, जाके भंडारा कराई दे, जो। अरे, पैसा मिलल तो के? पैसा ना देन। पंडित जी, तू झूठ बोलत है। 500 में 5 रहा, हाँ, डबल जीरो रहा। 2 कुंटल गेहूं। और शर्म ना लगे, तू पंडित हो, झूठ बोलत है। हम कौनो प्यार करती का शर्म लागी करे? दूर निकल। पंडिताइन चला, हमने घर में चली आवा। सुन हमार बात। हाँ। हम बताई? हाँ। एके दारू के लालच दे दे, पंडित दारू पियला। हाँ। ठीक है? अब ना ओ, उधर के छोड़ा, चला आवा, हमने घर में चली। काजल झा के बुलावत ही। का हो गया, घरे में जाबा। ऐसे बहका दे। हम आवत ही। हाँ। बासन रखा हो, कपड़ा। बासन रखा हो, कपड़ा रखा हो, कचारना है, माजना है, हम जाती सुतई। पंडित जी, पंडित जी। हाँ, आइए। हाँ। ई कहत रहे, अरे, एक बात बताए पंडित। कहाँ गई? वो गईन। लेकिन तोहार पंडिताइन एक नंबर है। पागल थारे। तो जा, हम ए पंडित जी, ए पंडित जी, पंडित जी, ए पंडित जी। एक बड़ा धमाका ऑफर। किथा करे? हम लोग पंडाल में जो महोत्सव रख रहे हैं, हाँ। उसमें एक से बढ़ के एक आइटम आने वाली है। हाँ पंडित जी। तोहे ना पता पंडित जी। हाँ। दुर्गा पूजा में वहाँ हम लोग कार्यक्रम भी रखे हैं। देखा, सुना, तो हमसे का लेना देना? रुक, हमें बहकावे तू। देखा पंडित जी, हाँ। आगे पूजा चलत रही, हाँ। नवरात्रि के, अब पंडाल के पीछे ऑर्केस्ट्रा चली। हाँ, और ओकरे बाद राम। और? हाँ। ऑर्केस्ट्रा चली? हाँ। पीबा रम और मिट जाई पूरा गम। के के बुलाए? हैं? के के? काजल झा। काजल झा के? हाँ। ई सारी तब तो हमार एकदम फेवरेट हीरोइन हमके। पाँच मिलाई है। 500 और लागी। 500 पैसा। हाँ। देखा, देखा, आज देखा। न्यूज़ सुने, पंडितनिया हो त न देवे देत। हाँ। सही कहे जाना चली गए। हाँ, चली जी। हाँ। ए बच्ची, शाम के मंदिरे पाई 500 नाई, 1000 हम देब। नहीं पंडित जी, नहीं, ई न चल पाई। 1000 हम देब ना। नहीं पंडित जी, 500 दे। लेकिन अब है दे। हाँ। एक मिनट। या तेरी की अब मजा आई। और लेवे के बाद में पंडितों को बुलइबे न करा जाए। हाँ। फिर उसे भगा देवा जाए। ओके तो बहकावत तरीका है, खाली पैसा ऐंठे के तरीका है। हाँ। पैसा देवे के नामे ना लेत हो। तब सरवा, 500 लिखवाई के। हाँ, दे, कर दी, कर दी। हे तेरी। हाँ। हट, 500 लिखवाए के, और पैसो ना देस, का तो पैसा दे दे। यहाँ लिख देती बाकी। 500, ये हुआ बाकी। जमा 500, पी के दादा, 500 जमा। अरे पंडित जी। हाँ। हाँ। और काजल झा, झा, हाँ, काजल झा। काजल झा आई है, वो नहीं कह दी कि वीआईपी कपड़ा पहन के आई है, छोटा छोटा वाला ने। अरे पंडित जी, हाँ। तू एकदम बेफिक्र होके रहा। हाँ। हाँ। ओकरे बाद ना, हाँ। कि बोला चोली हमें। ए, पंडित जी। हाँ, मतलब पंडित जी, हाँ, हाँ। आगे पूजा हुई, हाँ। और पीछे ऑर्केस्ट्रा हुई। हाँ, बच्ची, और वो जानते हो, 12 बजे के बाद। हाँ। अरे पंडित जी, जैसे सब काहे मेरा डरा था का? पागल ही है का? हाँ। तब सब दर्शन वर्शन करके चला जाए, तब हमने का ऑर्केस्ट्रा चला। देखिए, सर पागल है। हाँ। चल ठीक है, जा। अब जा, तू नहीं, तुम्हारे पंडिताइन नहीं है, मामला गड़बड़ हो जाए। पैसा चुरा, पैसा चुरा। पैसा चुरा ले। अरे पैसा, अच्छा हाँ, मैं रखी थी। पंडित जी के दिमाग तोरो से तेज चलत है, हमरो से तेज चलत है। और का, सबसे पूरे दुनिया में सबसे तेज चलत है। हाँ। तुरंत जा, तुरंत व्यवस्था कर। ये कहल जाला, पंडित जी सबसे बड़ा चूतिया। का? पंडित जी सबसे बड़ा होशियार है। हाँ। 500 रुपया और हम दे दे। चल, जा, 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 अब तो तुरंत निकला यहाँ से। ऐसा ना ना? हाँ। तो पंडित के पास 500 और है, ठग के लेकर हम चलत है ना? हाँ। का? मतलब रूल बता रहे हैं कैसे का किया जाए ने। ई कहत रही कि जब तू आया खाए पी के, तो वहीं खाए पी के और यारे सोई आया। ठीक? हाँ, बात एकदम राइट है तोर। हाँ। और ई कहत है ना कि ज्यादा आदमी के एंट्री जिन कराए। नहीं। हाँ। खाली तू और पंडिताइन जी रही हैं। नहीं, पंडिताइन ना रही है, पगला है का, वो देखिए तो बवाल हो जाए ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, खाली वो रही है और बच्ची एकदम माल मस्त रहा जाने, एकदम, हाँ, एक नंबर, एकदम। पंडित जी, अभी टाइम बाकी है। हाँ, तो निकल, निकल, व्यवस्था जिन करूँगा ना। ये कह रहे थे ना कि 500 मिल जाता तो कुछ और व्यवस्था कर देते आपके लिए। हाँ। दे ना 500। हाँ। 500 और दे, ठीक ना? अब जा, ऐसे में निकला, ऐसे में। हाँ ना? ज्यादा लालच ना है अब। उतना ही लिया है, उतना ही पंडिताइन से बहका के मांगे, जा। यही ना हो। चल निकल, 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 तुरंत एकदम, तुरंत ध्यान से एकदम। शाम के, हाँ, हम ही दे, ओके मत दे। हाँ, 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 तुरंत निकल, निकल, निकल। अरे साला, इतने काजल झा आवत है ना, आज ना, अब डांस देखे मिले काली ओली से। अरे राजा। अरे सरवा, लागत पंडितो पैसा देस रहो, पेलैया पी गए दारू का। ई सरऊ के बताई दारू का। चल। पहले ही बताओ, सारे तक चंदा के पैसे दारू पी जात है। अरे नाही भगेलू। हाँ। हम ऐसन काम कहीं ना सकी। हाँ? हाँ। तो ई कहाँ से पाए तब? ई? हाँ। अरे, ई तो खत्म हो गया यार। अरे? हाँ? कहाँ से पाई? कहाँ से पाए? हाँ। अरे, अपने पैसा खरीदे है। तो चंदो के पैसो कहाँ गए? चंदो के पैसा? हाँ। पंडाले में दे आए। पंडाले में सोई के आवत ही पता चले, वहाँ ते दिखावे ना करे, कब पंडाल पे पैसा दे दे। तो हमारे ऊपर शंका करत है। शंका तोर पर ना हो, शंका अपने ऊपर है। तो पंडितवा जान जाई कि सरवा ना कि ये लोग दारू फिर पी गए, तो सरवा इतनी पारा समझ ला, बहुत भयंकर। नहीं, तो हमारे ऊपर शंका करत है ना। अरे शंका हम ना करत ही, तो पिए लगे पैसवा हो कहीं बताओ। पैसा हम पंडाले में दे दे। पंडाले कुल जितना बान कुल हमसे पूछा थे कि पैसा गए कहाँ गए, तू सब लेके आए कि ना? अच्छा सुन। हाँ। हम आवत रहे बाजार से रमदियालगंज से ना। हाँ। वहाँ से एक भिखारी रहा। हाँ। ओके हम पैसा दे दे, भीख मांगत रहा, वो पाहिज रहा है। अब पाई के 500 रुपये देवे, वो का चप्पल बनवाए के, अब साली 10 रुपया, 20 रुपया दे दे होते। लेकिन ई बताओ, हमरे नाय पैसवा कहाँ पाए थे ई पिए वाला? पिए वाला? हाँ। तो हमरे ऊपर भाइयों शंका करत है ना। तो हम शंका नाय, पंडितवा जान जाई तो फिर बोली हमें कि तू लोग दारू पिए थे का? तोरे संगे हमहू बदनाम हो गया। तो क्या हमारे दोस्ती विश्वास ना है ना? दोस्ती ना है तो सारे ई सारे तोड़ देबे माते पूरा। जनता रंगा कार्यक्रम के लिए दिया था पैसा, अब तो सारे भिखारी दे दे। अब बताओ कहाँ से हम दे चंदा का पैसा? ऐसा ना ना। हाँ। चली पंडितवा से फिर मांग जा पैसा। अरे एक ती जाबे देखी पंडित मारी दौड़ा के मारी भगाऊ रास्ता न मिली। अरे ना मारी, चल हम आई ना, हाँ? हम आई। चल। अरे हिम्मत तो ना बाना। हाँ, चल। चलिए, चलिए। ए पंडितवा, ए, चंदा दे, चंदा। पंडित भैया, राम राम। राम कैसन राम। चंदा रे? चंदा, चंदा दे। पागल सारे। मार गो। ये बे चंदा हमरे मांगबे रे। अबे। सड़ुआइन के हम आज तक छुई ना पाए, तू आए है चंदा मांगे। खाली तो के सारे मैं देंगे। निकल, निकल, मार देब हम। ए, ये पंडित पागल हो का? ए, निकल बे मारी। दादा, तो चंदा ना मिले, खाली हमें चंदा मिले। हाँ, खाली। हैं? तै का कहे? चंदा। चंदा मिले तै के? चंदा। हैं? चंदा एक मत देना, हमें दे खाली। अच्छा, ये बता। हाँ। अब अहिए तो उन्हन के देहे है चंदा, तो फिर कैसे ना गया है? पैसा नकली रहा, पैसा नकली रहा। ए, तो हमने पंडितवा। नकली रहा रे? हैं? ना, हमने कहा चूतिया समझेगा। चुप, सॉरी। ए, निकल, निकल सारे, निकल। अरे, मुंह महका दो। रुक, हम लेके आवत भाग, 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 पंडित मारी। लेके आवत है हम, रुक, रुक सारे, कहाँ भागत है? रुक सारे, रुक, रुक सारे, रुक।